बलम के बिना ना हो, बलम के बिना ना, रतिया कैसे हम बिताई हो, बलम के बिना ना। का रे करेठवा, करियवा, दहिजरक पूत, तैं छपरवा प कहाँ बैठा है रे? तोका बहुत गौनई आवत है रे। उतर नीचे उतर। जब से छोड़ के गइले रजऊ हमरे अब तो पूना, रजऊ हमरे पूना ए सखिया, रजऊ हमरे पूना। भेजले नाही एको चिट्ठिया, नाही कैले फोनवा, नाही कैले फोनवा ए सखी, नाही कैले फोनवा। रतिया हम बिताई अब बलम के कैसे बिना, रतिया हम बिताई अब बलम के कैसे बिना। का रे करेठवा, तैं छपरवा प का करथी रे? उतर नीचे, उतर, उतर जल्दी से नीचे। उतरत हन बड़की अम्मा, उतरत हन, गुस्साओ ना बड़की अम्मा। का रे करेठवा, दहिजरक पूत, तैं छपरवा प बैठ के का करथे रे? कबो छपरवा प बैठा रहबे, कबो छत पे बैठा रहबे। तैं एको नीक काम करथे रे हरामी? कबो इनके देख के गाना गइबे, कबो उनके देख के गाना गइबे, तोका बहुत गौनई आवत है। उतर नीचे उतर। अच्छा, अब हम नाई गाइब बड़की अम्मा, गाओ तोहरे लोग। ए बहिनी लोग, ए, तोहरे लोग अब जल्दी जल्दी शुरू करो, ना तो हमरे नतिया के कब प्रोग्राम शुरू होई। जल्दी जल्दी गाओ बजाओ बहिनी लोग। ए मोटका भौजी, ए ललका भौजी, ए दखिनहा भौजी, शुरू करो जल्दी से सोहर ओहर। आज हमरे बबुआ के छट्ठी हुए, शुरू करो गाना बजाना। अरे ए दखिनहा, ढोलिया लेके बैठी रहबू कि शुरू करबू सोहर ओहर? ललका, शुरू करो, सोहर ओहर गाइब। का बे जुगुर छल्ला बहिनी, काहे लड़कवा रोवत है इतना? देखो तनी चूंटी ऊटी तो नाहीं काटिस है, देखो बहिनी। नाहीं रे अम्मा, नाहीं, चूंटी ऊटी नाहीं है अम्मा। अब इनके घरा में से नहवाए के लाने, बाबू के अपने कपड़ा पहिनाए ने नया नया, चूंटी ऊटी नाहीं है अम्मा। हे बड़की जिज्जी हे, जल्दी जल्दी सोहर ओहर गाओ और चला जा घर के काम देखा जा बड़की जिज्जी, जल्दी करो बड़की जिज्जी। अरे तुही शुरू करो दखिनहा। अरे जाओ बड़की जिज्जी, मने तू बड़ा बड़कवा हो और तू जानत ही कि हम जानत हन, हम तो कुल भुलाए गए। तुही शुरू करो बड़की जिज्जी। नाहीं रे बड़की अम्मा, झूठ बोलत हिन दखिनहा चाची। दखिनहा चाची जब बर्तन वर्तन धोवत हिन तो सोहर ओहर गावत हिन और झाड़ू वाड़ू मरिहैं तबो गइहैं। हम सुने हन बड़की अम्मा, ये झूठ बोलत हिन। का रे करेठवा दहिजरक पूत, तैं हम्मे कब गायब सुने है रे? करेठवा नहीं के, अब पकड़ पाइब ना, तो पटकब यही कोहड़ा नियन छितराई जाबो करियो नहीं के। अरे ए बहिनी लोग, याद कइके एक गाना सुनाई दियो, शुरू कर दियो। अरे अम्मा, का बताई, इतना हमार याददाश्तवा कमजोर है, हमरे एको ठी ना याद आवत है अम्मा। ए बड़की भौजी हे, कलुआ से कहो ना, अब्बे एक्को बताई दी, एक्को लाइन तुहें बताई दी तो तुहें याद आ जी बड़की भौजी। एकरे दहिजरक पूत के का सोहर ओहर आई करियठवा के। ये तो देख देख के मेहरारून के गावत है बस। ए बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, हमरे सोहर एक ठी याद बा। गाओ तो बेटा, गाओ तो एक ठी। आज बाबू के छठिया हो, गाओ को सुनाओ तो बाबू। जिए जागे हो, चुम्मा लिए हो, हमरे झुनमुन लाला नवा। खेलते खेलते गइन पापा के कोरवा, खेलते खेलते गइन पापा के कोरवा। जिए जागे हो, जिए जागे हो, हमरे झुनमुन लाला नवा। जिए जागे हो, हमरे झुनमुन लाला नवा। अरे वाह रे कलुआ वाह, हम नाहीं जानत रहन कि इतना नीक नीक सोहर जानत है। अरे बबुआ, एक ठी और सुनाई दे रे। अब हम नाहीं गाइब, जाओ। यह तो इनके आवत है दहिजरक पुतहु के। अब कोनो नीक काम कइ दियो, तो इनसे नाहीं सपरी। दहिजरक पुतहु के यह कुल आवत है, गौनई आई, सोहर आई, और का आई इनके? चार पहिया पे खेल रहा, ललन हमार चार पहिया पे खेल रहा। चार पहिया पे खेल रहा, ललन हमार चार पहिया पे खेल रहा। ले लो, ले लो ससुर जी, ललन हमार ले लो, ले लो ससुर जी, ललन हमार तुम्हें बाबा कहेगा, ललन हमार तुम्हें बाबा कहेगा, ललन हमार। चार पहिया पे खेल रहा, ललन हमार हो, चार पहिया पे खेल रहा, ललन हमार। मोटकी रे, मोटकी, कलुआ है या? बताओ, गेहूं रखे रहन 5 किलो और बेच के भाग आवा है, आवा है या? मने तोरे बिलगात उलगात नाई बा, अनहरा अनहो तू, या छपरवा बैठा बा ऊपरा, और तोरे बिलगात नाई बा। का रे करेठवा, केकरे खियाते गेहूं बेच लिहे दादा, केकरे खियाते बेचे है बताओ? ओ ससुर नहीं के गेहूं बेच के आए छपरा बैठ के गौनई गावत हो, सोहर गावत हो। उतर नीचे उतर। ए बप्पा, ए, हम गेहूं एहूं नाहीं बेचे न, हम्मे झूठे ना बताओ, अपना गए होबो बेच लिहे होबो, और कुल के दारू पी लिहे होबो, हम नाहीं बेचे न, बेचे न। ए बड़की अम्मा, हम गेहूं एहूं नाहीं बेचे न। का रे दहिजरक पूत, जब ते कुछ बेचे वेचे नाहीं है, तो ते काहे आज छपरवा चढ़ के बैठा है रे? ते निचवा काहे नाहीं बैठे है? अरे बड़की अम्मा, हम छपरवा पे एह नाते बैठा है कि गर्मी होत है, यहाँ हवा बयार लागत है। हम तो हमेशा छपरवा पे बैठत है, चाहे पूछ लियो गोरछल्ला बुआ से। हाँ, हाँ भौजी, ये जब आवत है हरामी तब छपरवे पे बैठत है। चलो ठीक बा, जौन भय तौन भय, जाओ जल्दी घरे जाओ, हम यहाँ प्रोग्राम वोग्राम खत्म करके तब आवत हम घरे। ठीक है मोटका, जल्दी पहुँचो घरे।